यह देखा इनका नानी लोग का, 8 बज गए, अबहीं इनके सबके सौते पड़ा बा। मोटकी, हे मोटकी, दखिनाही, हे दखिनाही, ललकी, हे ललकी, जुल्फायु नाय बोलत है, सोवत है। ये मन कहत है फ्रिज मा से लाई के, आ ये पनिया उहे ठंडा ठंडा डाल दी इनके सबके ऊपर। अब्बे अपने आप आँख खुल जाए जब पानी परे तो। चलत हई एक दाएँ और गोहराउब, उठाउब छपकी, और जब दो चार छपकी पड़े ना, तो अपने नाचत भगिहें सब जनी। मोटकी, हे मोटकी। अरे राम रे राम, कानी कितना मच्छर लागत है। का बताई भगवान, इतनी बेकार बुढ़िया मिली है कि एकदम सौतो नाय चैन बाय करे। रतिया में बरबर बरबर लगाए रहत, एकरे नींदियो नाय आवत, पता नाय केस बुढ़िया बा। ई देखा बहिनी, सुबेरे के 9 बजत है, अब इनका देखा, इनका रात या खर्राटा मारत यहाँ, केहू डेढ़ दाब तो हइये ना है ना। अरे राम हो, ई बुढ़िया तो दिनम तो पीछे छोड़बे न करे और रतियो मा भूत पिचास की नाई पीछे पीछे लाग रहत है। 3-4 जैसे बजत है, बढ़िया नींद आवत है, वतने पे बूढ़ा कोय कोय करे लागत ही। इनका कौनो काम धाम नाय रहत। अब बूढ़ा जान लिया, तू चाहे भूत बन के आवा, चाहे पिशाच बन के आवा, अब हम उठे वाली नाय है, अब नींद सोब हम एक खर्राटा। रुका मोटकौ, जात है हम, लावत है एक ठी डंडा, अब्बे पीटब, त उठ के भगबू तीनों जनी। बतावा बहिनी, कब के हुए भिनसार आटे और सबके गांव देश के पतवा सब उठ गइन, और लेकिन हमरे तीनों जनी, अबहीं इनका तीनों जनी के सबेर नाय भवा है। और सबके पतवा 4-5 बजे उठ के सुबहिन मजना सैतना, झाड़ू पोछा, गोरू भैंसी कोयर वोयर नाय के खवाए के, भैंस वैंस लगाए के काम फुर्सत कर लेती हैं 7-8 बजे तक। और हमरे खिया 9 बज गया, वहीं सोती नहीं है। सब सरसों मसूरी चना काट काट ले आइन, धनिया वनिया पीट डरावत हैं, हमरे सब हमार माई लोग सोवत हैं वहीं। का घबरा ना, तोहरे तीन जनी जौन चाहती है, उहे लाइत हन। बहिनी, कुछ मिलबे नाय करिस, ये बैटवे ले आन के धारवन के। अब्बे बताइत हन, जब केत बैट पड़ी तब इनके तीनों जनी के। दवाइत हन तीनों जनी का, टेंशन ना लिया। अरे मोरी मैया रे, अरे मोरी दादा, अरे मोरी माई हो, बुढ़िया तो हमार अँखिए फोड़ दीस, काव करी? एका नाय जनाए पड़ता है कि हम सोवत है, बतावा। कवन आए मार दीस, हमार अँखिया फूट के, जनाए नाय पड़ता है। दखिनाही भतार काटी आए का मारिस हमें, कि ललकी आए? बोली कौन आए मारिस रे? अरे बड़की जीजी, हम नाय मारेन हन, बूढ़ा हुए। कि ललकी आए फोड़िस का? अरे बड़की जीजी, हम नाय फोड़ेन हन, हमार खुदे फूट गया है, जुल्फी उल्फी उखड़ गए। पता नाय के आए मर गया, हमार आँख वाँख फोड़ दीस, बतावा। अरे मोटकौ, तू मरी जा, हम काहे मरी जाई, बतावा? सुबेरे के 9 बज गया, तोहार उठे जून नाय होती है तीनों जनी का। मोटका उठ के अब चली चला, गोरू बछरू को कोयर पानी दिया और तोरे दू जनी दुआर मुहार बहारा, मजना सैतना करा, नहीं तो मारब तक की गोड़वे टूट जाए सब जनी के। का कहत रहो मोटका कि कवन भूत प्रेत आए के मार दीस हमें? मोटका अब चल के चुपचाप काम कर लिया, नहीं तो एक बैट और मारो खपड़िया पे, तो जौन भुलानी है ना, सब याद आ जाई। अरे अम्मा, हमें लाग सपनवा मा तू आई गए है, यही के मारा ऐसे बोलत रहन हन। अम्मा बतावा, काहे इतना मोट बैटवा लाई मारी हो अपने नतियवा के? ये हमरे बेटौना के बैटवा मिला रहा है। बतावा मोटका, तुमका ना जनाता है, सूरज भगवान कपारे चढ़ी गए हैं और तू तीनों जनी अबहीं सोवत ही है और गांव देश के पतवा घरे के काम बूत कई के खाना पीना बनाए के चली गई खेते, सरसों मसूरी चना सब काटे। अपने धनिया पाक के झरत ही है सब मसूरी वसूरी। और तोहरे तीन जनी का ना जनाए परत कौनो चीज, हम जौन करी उहे हुए। अब गेहूं मर के सरसों रही सब पाक के झरत है, वो सब नाय देखान तोहरे सब जनी का। अरे अम्मा, वही तो गए रहन हन 5 दिन पहले, सरसैया तो कटहिन लायक नाय रही, हरियरिन एकदम भय रही। हाँ मोटका, तुमका नाय जनाता है, बतावा, सब झरी गए, अब तू तीन जनी यहीं बैठी रहा घरे। आ तीनों जनी हंसिया खुरपा लिया, सरसों काट के घास गोरू भैंसी के ताईं लाई के, अब लावा काटा, तब दुपहरिया बने बने खायो। नहीं तो बिना हमरे ऑर्डर के खाना नाय बने के चाही। अब ऐसन हुए, पहले बहरे काम करा, फिर घरे आए के मजना सैतना, फिर ओकरे बाद बनवा खा। पता चले तीनों जनी का। अरे अम्मा, हम खेतवा चली जावे तो गोबरा पनिया के करे? इनका जुल्फाहल देखा, इनका हमें जाए के नाय मन कहत गोरहार का, कोने करिया हो जाई हैं। इनका दखिनहा के कह दिया, इनका घुंघटाहा का, इनका घरे घरे कह दिया, घर दुआरिया दिया का, और चुप मारे तीनों जनी हंसिया खुरपा लिया और खेते निकल लिया सीधे। हे, मो दीदी उदी कह दिया तो चले, और हम माँ जो अंजलि तब आओ बब्बा, चाय नाश्ता पानी बनाई के सब। नहीं, घुंघटाहा तू रहा दिया चाय पानी नाश्ता बनावे का। ना जानती हा, कटिया बिन एक दिन आएगा बाटे, तोरे सब जनी तीनों जनी के राती के मिलजुल के मान सैत लिए चाही। त यह जूनी मजबूत सैत बुआ। जा खेते में जौन गेहूं में लमेरा सरसों बाय सब काट के निकाल के ओकरे बाद गेहूं काटा। आ तब आयु घरे। सब जनी हमरे आशा बैठी रहू जिंदगी भर। या बुढ़ापा शरीर हमार काम नाय कर पाइत। आ तोहरे तीन जनी कई कई लावे चाही त हमहिन कई कई दी जिंदगी भर। ठीक है अम्मा, ठीक है, जात हई। चल रे दखिनही, चल ललकी, चली खेतवा अपने समन। नहीं तो अब्बे फिर अबकी झोंटा वोटा पकड़ के उखाड़िहैं तो और दिक्कत होइ जाए। चला दीदी, अपने समन सरसों वरसों काटा जाए, फिर ओकरे बाद आवा जाए तो बनवा खावा जाए। जा माई लोग, अब खेते मा गेहूं काटा, अब ओकरे बाद आवा, बनाई खायो, तो हम तुका बनाई बनाई खवाई सब जनी का। तोहरे सब जनी का घाम न लागे, बहिरे न जाए परे, घरइन में सब मिल जाए। बतावा, पूरे गांव देश के पतोहें उठ उठ के सुबेरे जाती हैं, मान सहित के बनाई खाई के खेते जाती हैं, सरसों गेहूं काटती हैं, सबके कट चुका। और हमरे सौता पड़ा है इनके सब जनी के। मटर गश्ती बा ना, सब जनी तीनों जनी के हम निकालित हैं, बताइत हैं अब। आवा खेते से तू है नून भात खा, और सब्जी उब्जी ना बनवाई दियब। बतावा बहिनी, तीन तीन पतोह रहते हुए हम चली बनाई खवाई, माजी सैती, कपड़ा लत्ता धोई, गोरू का गोबर पानी करी। बतावा, बतावा बहिनी, ये तीनों जनी चाहे तो मिल बांट के सब काम कर लिए, लेकिन नाई करती हैं बस पटीदारी में एक दूसरे का। अब्बे हमसे लड़ाई होए, तीनों जनी एक होई जइहैं। अब्बे तीनों जनी के बनाई खवाइत है, मटर गश्ती सब निकाल दिया आज। बतावा, ये तीनों जनी हुए तो हमार पतोह, लेकिन हम हुई इनके सास, ना इनके तीनों जनी के नानी याद दिला दिहन तो हमरो नाम ना है। बतावा हे जीजी, अपने सबका बुढ़िया वैसे खदियार दिहिस, बतावा, ना चाय ना पानी। ये बुढ़ंची एक्का घूंट चाय पानी पिए ही ना दिहिस, बतावा। सकरे गेहूं काटे के सुर बनी गा है, पूछा ना। देखत है पन्नवा सबका गेहूं वहीं परे बा, हमरे कहती हैं, "कटि गा, कटि गा।" अरे जीजी, कहाँ परा है? देखत यहाँ पूरी पन्न खाली देखाती है, सबके कटि गा, तब है बुढ़िया चिल्लात रही। हे जीजी हे, शायद बुढ़िया अब्बे चाय पानी बनाए के लेके अउबे करे अपने सबकी ताई। जाने की काटे गए हैं तोरा सील दया कइ लिए। अरे जुल्फा, हम नाही देखियो अब्बे तुमका गुलगुला गोझिया और पकौड़ी लाइके बनाई के दे दिए। हमें पता है कुछ न लाइके दे, बस अब्बे जाबू तुहे नून भात खवइहैं। अरे जीजी, कहिन ना है कि जा तोहरे सन काटा वाटा गेहूं वहूं, अब्बे हम का कहती सब कइ लिए घरे के काम, भैंस वैंस दुई लइहैं। अरे जीजी, जल्दी जल्दी चले रहा, नहीं तो बुढ़िया कहूँ पिछवा आवत ना हुए। चला जीजी, अपने सन काटा जाए, अब्बे बुढ़िया कचालू वचालू बनाई के लेके अउबे करे। गन्ना रखा रहा, गन्ना के रसो पेराए लाई। बतावा, ये अमवा केतना जोर फरा बाटे। इहे मन कहत है तोड़ ली। वैसे चाय पानी कुछ मिले ना ना, अमे अमे खाए ली कच्चा। मिठऊ है ये। ई बड़की जिज्जी कहाँ रह गईन? हाँ बहिनी, उनका दुई जनी के चलाई दिया। हम चलत हई आराम से आम आम तोड़ तार के खाए तब जाबे। बड़की जिज्जी अपने आप का बहुत होशियार बनत हिन, रुक जा, हमहू आवत हई। बड़की जिज्जी और दखिनाही कहाँ रुक गईन बतावा? हम चली चली आएन हियाँ तक। आओ जात हई, लौट जाबो नहीं सबके लगी। देखत हई आम तूर तूर खात हैं। हे दखिनाही ललकी, देख हमें अमवा केतना जोर फरा है और पतिया से एक्को देखाते नहीं बाटे और छोट छोट बा, बढ़िया चटनी वटनी बनावे लायक है। अरे हाँ जीजी, सही कहत है, बहुत अच्छा आम होत है, बहुत मीठ मीठ लागत है। हे जीजी, फिर चढ़ी जा, चला तूरी जाए चढ़ के। चल रे दखिनाही, तहीं चढ़ी जा, हमरे सन हियाँ से लखत है, केहू आवे ना। अरे नहीं जीजी, तू चढ़ी जा, और तुमका तूरे उरे आवत है, पेड़ वेड़ चढ़े, हमें ना आवत। हे दखिना जीजी और बड़की जीजी, तू दुइ जनी चढ़ के तूरा, हम देखत हई। हाँ, जब देखत यहाँ ढंग से देखे रहू, केहू आए तो बतायू। ठीक है, हमरे दुइ जनी जात हई। चल रे ललकी, चल चढ़ी जा जल्दी से। हाँ जीजी, हाँ चला। अरे हे दखिना, हाँ देखे रहू, हाँ केहू आए तो बतायू। हाँ हाँ, नहीं तो पता लागे हमरे सन चढ़ी रही, अपना भाग लिया। नाही जीजी, हम देखे हई, केहू आए तो बतौबे, दूरे रहे एक कोस के तब है। लाओ बहिनी जाई, हम बूढ़ पुरनिया मने एक आध पहटा गेहूं कटबे करबे। अरे भगवान, इनका देखा माई लोग का। चल थे इनका तीनों जनी माई लोग का बताई थे ना, इन गेहूं काटे। और हियाँ आम के पेड़ पे चढ़ चढ़ आम खाती हैं। यस बिगड़ी यहाँ तीनों जनी। हुआं से उठायन 9 बजे तक सोवत रही ना। और हियाँ आई के आधी रास्ता में आम तूर तूर खाती हैं। ए मोरी मैया, ई तो बुढ़िया आई गई, हम तो देखबे ना करेन। हम तो भाग लिया थे भैया। रुक जा, रुक जा, दखिना भतार काटा, तू कहाँ भाग गया? हाँ, आवत है, रह जा। तो इनका पहले बताओ, जौन लखवाही करे बैठी यहाँ। ए ललकी हे, ई दखिनाही कहाँ भागी गए? देख तो कहाँ गए? अरे जीजी, जाए देती, जल्दी जल्दी तूरे रहा, अपने सन का काव करे का है। यदि काम आए, अब तूर लिया, 8-10 दिन तक चटनी बनाए बनाए खावा जाए फ्रिज में रख के। हाँ रे ललकी, सही कहा था। तूरे रहो, अगवा देख कितना बड़ा बड़ा फरा है। रुक जा माई, तोहरे तीनों जनी के भेजन खेते गेहूं काटे का। अब अरे राम, इनके तीनों जनी के देखा, पेड़े पे चढ़ चढ़ आम खाती हैं। सब नालायक पतोह हैं, जेकरे घर में मिल जाए, घरे बर्बाद होइ जाए। ऐसे अपने नैहरों में करत होइहैं ये सब मिला। माई दादा खेते भेजत होइहैं काम करे का, त रास्ता भरे उ त खुरापाती करत चलत होइहैं। ये से इनका सबन सुधरी ना आया है। ये चोरी चमारी करे के धाय ना सीखे बाटी। ये सबके इतनी उम्र होई गए, मजा ना ना केहू के हम उनके बिना पूछे आछे ये तीन ना छुई ली। अरे हे ललकी हे, सुन, वह बुढ़िया आई गे बाय, अपने सबका देखतिया है, बतावा अब्बे और भद्दरा उतार दे। तब तो दखिनाही भतार काटी भागिन गए अपने सबका छोड़ के बिना बताए, बतावा। अरे जीजी, वैसे सपना देखत हूँ हमेशा, तुमका तो कुछ समझ में आवै नाहीं करत, कौआ करत हो, दूरे रहा जल्दी जल्दी। नाही ललकी, सही कहत है, देख वहाँ आए हैं बूढ़ा। अरे जिज्जी, अब का करबो, बुढ़िया तो आइ पहुँची गए बतावा। तब दखिनहा भागिन लिहिन बतावा अपने सबका फँसाइ के। अब तो बुढ़िया एकदम मारे गति कइ दे अपने दुई जनी का। चला भाग लिया हियाँ से, एक दुई तीन। अरे ललका मोटका, भतार काटो, एको जनी भागियो ना, नाहीं गोड़ हाथ दूनो तूर दिया बब्बा। या तो चुपचाप उतरि आवा।